बलिया पे चले एक्कै बुआला, बनवारी बरांड कै बिकाए बम गुआला। अरे दाम 5 रुपया सबसे कम ही लगाएंगे। अरे अब की दिवाली मा दुकान हम लगाएंगे। हाँ, गोला बम बनाएंगे, रुपया खूब कमाएंगे, ठीक है। हाँ, गोला पड़ाका बेच के अब की रुपया खूब कमाएंगे, ठीक है। हाँ, हाँ भैया, ठीक है, ठीक है, बढ़िया प्लान अब की बनाए हो। अरे तो जान ले सुखवा, अब की दिवाली पर अपने सबके दिवाली बा, स्पेशल दिवाली रहे। ले सुनहवा, सुतलहवा बम गोला बहुत ज्यादा बिकात है। एक मारा अबहीं दिवाली में जौन है एक हफ्ता बाकी बा, एक हफ्ता में एकदम बनाए बनाए दुइ चार कमरा जौन है भर दिए के बा। दिवाली 2 दिन पहिले साइकिल पे लाद लाद, ठेला पे लाद लाद, आ पूरे गांव में हर गली में ले जाए के बेचे का है। हाँ हो बनवारी बेटवा, अरे, 5 रुपया सस्ता बेचा जाए तो जल्दी भड़ा भड़ बेचाई जाए। हाँ, गेदहरवे सारे बहुत खरीदत है ई बमवा। हाँ, हाँ, छेदी काका, अब जौने गली में जाया बेचे, तो हुआँ पहिले एक आध दुइ ठी दगाए के देखाई दिया, ताकि सब जाने, हाँ, कितना तगड़ा दगत है बनवारी पांड़े ब्रांड के बम गोला। हाँ, बनवारी बेटवा, ई बढ़िया हो आइडिया बताया। हाँ, तो चला, छेदी काका, हाथ चलाए रहा, फटाफट बारूद भरी के सुतरी लपेट दिया। अरे बनवारी बेटवा, हम तो पहिले सोचत रहन ई बम गोला बनावब बहुत मेहनत वाला, बहुत दिमागी वाला, बहुत हार्ड काम होए, लेकिन हियाँ देखा, एहमा तो कुछु ना आया है। तो आलू भाटा सा आसान बा, जान लिया। अरे तो बड़ा बड़ा मनई सारे यही दिवाली में यह गोला पटाखा बनवा के बेच के केतना अमीर लखपति करोड़पति बनि गा है कि। हाँ तो जान लिया, हर बार और सब बनत रहे अमीर। अब की बनवारी पांड़े के बारी आ, छेदी काका के बारी आ, सुखे के बारी आ, अपने सबके लखपति बने के दिन आए। अब की दिवाली बनवारी एंड सुखे एंड छेदी बनेंगे लखपति। ओ बनवारी बेटवा रे, लखपति बनि जाओ तो बड़ा मजा आइ जाए, हमार बुढ़ौती से जाना सुफल होइ जाए। हमारा जिंदगी सुफल होइ जाए हो बनवारी भैया, बस ऐसे कृपा करे रहा। अरे, ई के के फोन आवे लाग? हेलो। हाँ, छेदी मामा, छेदी मामा, कहाँ है यार? अरे छेदी काका, पुलिस उलिस के तो ना फोन आइगा? अरे नाहीं हो बनवारी बेटवा, हमरे नतियवा हुए वाला ही फोन करे हैं, ढकेलुआ भकेलुआ। अच्छा, अच्छा, तो कौनो बात नहीं। हाँ, पुलिस उलिस से हमें बचाए के सबसे बड़ा है उ बा, और कौनो खतरा ना नहीं है काम में। हाँ ढकेलू बच्चा, बताओ का बा? अले छेदी मामा, चलबा ना पटखवा खरीदवावे हमरे सबके ताईं अब की दिवालिया पाए। आ मामा, हमरी ताईं अब की लतुनावा गोला और सुतली बमवा, बड़का लोला के बमवा वो खरीदवा दिहा, 10-20 टवरा, चला खरीदवा लावा, हुआँ दुकान लाग बा जाली में। पिंटुआ के पापा खरीदवा के लाया है, वो कही ताईं गोला, छुरिया, का कहते नु मिसाइल। अरे ढकियालू भकियालू बच्चा, तुम्हारे सब चिंता ना करा हो, बाजार टाजार जाए के नहीं जरूरत है, अब की यही घरे गोला बनवावत है। अरे तोहरे सबका जितना दगावे के होए गोला लाई जाया, की कमी ना रहे। ही बनवारी बेटवा खिया है, गोला बनावत है, हाँ। अच्छा, अच्छा, छेदी मामा, बनवारी मामा खिया है, गोला बनावत है तू? हाँ, हाँ, बे ढकेलुआ। हाँ। अच्छा, ठीक बा, ठीक बा। अरे, रखा हो छेदी काका फोन टोन, पहले काम करा राजू। अरे, का बताए हो बनवारी बेटवा, ढकेलुआ भकेलुआ बहुत उजड्डिया है। जब देखा फोन लइके मिलाए दिया थे, मिस कॉल मारा करा थे। हाँ, बताई, बड़ा हुक्मा जही गदहरा है, इन्हन से तो परेशान होई गई हम। गोला बारूद खरीदे कहत रहे। अरे हमारी मैया, ई का करता है चुलबुला बप्पा घरे में तू? गोला बम बनावत है ये घर के अंदरवा में। अरे चुप रहू रे मोटकी, चुप रहू, चिल्लाना गोहार ना लगाओ। अरे दुल्हन, हमा का हकबकाए वाली बात बा? अब की गोला बना बना दिवाली बेचा जाए, रुपया कमावा जाए की। अरे तो यही घर में कौनो जरूरी बा ई गोला बम बनावे का? अबे कौनो की लागा छुई छुआ जाए तो घर उड़ी जाए कुली। या दुल्हन, ऐसे कैसे घर उड़ी जाए? ओमा सावधानी नहीं करे है हमरे सब। बीनी माछी जौन रहा सब निकाल के बाहर ही रख दे ताखा में। पूरा सतर्क है हमरे सब की वैसे। अरे त चुलबुला कमाई चिंता ना कर रे। अरे बहुत कमाई बा ए गोला बम मा। देखा थे दिवाली पे केतना बिकात है ई गोला बम। देखियो मटका, अबकी यही गोला बेच बेच तोहरी ताई दिवाली पे लइके आउब नथुनी, सोने के नथुनी गढ़ाउब। अरे फुरै चुलबुला के बप्पा, अबकी हमरी ताई सोने के नथुनी गढ़उबा? अरे चुलबुला के माई, अरे अबकी देख केतना कमाई होत ई गोला बेच बेच। तो एक काम कर, हमें सब हियाँ बनावत है गोला, तो जाइके चाय नाश्ता जौन है आधा आधा घंटा लाइके बनाए के दिया कर हमें सब। हाँ हो दुलहिन, लावा कुछ खवावा पियावा करा हमरे सबका, तब्बे काम होए जल्दी जल्दी। जितने सेवा करबो, उतने जल्दी काम होए, उतने जल्दी गोला बनाओ जे, उतने कमाई होए। आ जा बड़की भौजी, चाय पकौड़ी कुछ बनाए के लाइके आवा। हाँ, अच्छा ठीक बा, ठीक बा, छेदी काका, सुखे भैया, काम करे रहा, करे रहा तो सब, हम लेके आवत है चाय बनाए के, पकौड़ी बनाए के। हाँ, जा चुलबुला माई, जल्दी लेके आ बनाए के। हाँ, जल्दी जल्दी काम करे रहा, करे रहा। अरे हियाँ देख बे ढकेलुआ, ई तो फुरै छेदी मामा एतना कुल्ले गोला बम बनावत है। हाँ बे, फुरै तो बड़का वाला गोला है बे, ई बहुत तेज दगात है। अरे ढकेलू भैया, तलुकिया जौन बार के लाया है, लावा एक ठे बम उम छुआवा, देखा, दगात है मस्त कि नाई? हाँ, पता तो चले, असली वाला बम बनावत है कि नकली वाला बम बनावत है छेदी मामा। हाँ, लाई जा बे, लाई जा ढकेलुआ, लाई जा छुआवत है, देखी तो, लाई जा चेक करा जाए। अरे, ई तो कुछ ना होत बा, फुसफुसात नाई। अरे छेदी काका, ई का बा हो, गंधात बा? बीड़ी उड़ी तो ना पियत हा तू? नाही हो पलाई बेटा, हम ना बीड़ी उड़ी जलाए राजू, पागल थोरो है, बम बनावत का हियाँ बीड़ी माची छुआऊ। अरे मोरी माई हो, देखा हो बलवारी भैया, तब ढकेलुआ बकेलुआ हो, बम बम हुआ, देखा लूकी छुआवत है सारे। का लूकी छुआवत है? अरे सारे कवन हुआ रे, कवन हुआ? अरे ढकेलुआ भकेलुआ ई का कहत है रे तलहाल? ले चल भाग बे, ढकेलुआ भाग। अरे मोरी माई, अरे भाग गए बनवारी भैया। अरे बाबा, अरे भाग, अरे सुखवा, ये तो बम उड़ गया तो घर उड़ गया रे हमार। अरे घर, अरे राम हो। अरे ग्वाला का हो, बचावा गाँव वाले। अरे मोरी माई, अच्छे से बाबा का होइगा भगवान।